वो हमारे पैसे दे दो, वरना यहीं पेल के जाऊंगा। राम किसान! बस, बस, बस ब्रो। Thanks bro, thanks. कितने रुपए हुए? अरे तुमको यार भैया, छोड़ो पैसा, कोई बात नहीं। चलो, चलो, कोई बात नहीं, कोई बात नहीं। आओ, घुस जावा के। जैसे सालों ने कभी आदमी नहीं देखा। Bloody nonsense. I don't like this type of people. बदतमीज कहीं के। हे मम्मी। अरे मोर लाल, आइ गवा का? देख केतना दुबराइ गवा, जैसे लागत कुछ खाता पीता नहीं। मम्मी यार, इतने दिन बाद आया हूँ, पास बुलाओ, गले लगाओ, आशीर्वाद दो, और तुम हो कि वही खात पियत लेके बैठ जाती हो। जस्ट चिल यार। का चिल्लू? I mean relax, शांत हो जाओ यार। ते मामा हुआँ रहत रहे, केतना बदल गवा। बदल कहाँ गया यार मम्मी, वैसा ही तो हूँ। अरे देव मोर बच्चा, अंग्रेजी सीख लिहिस। अंग्रेजी? मगर ये तो हिंदी है। अरे, अरे, हमार बच्चा राहुल आइ गवा का? अरे यार, देखो नान के यार गवा रहा है, अत्ता बड़ा होइ गवा। अरे राहुल के मम्मी का दूध दूध पियाओ तो नहीं, हैं? तो देखो कितना दुबराइ गवा है, हमार है ना? हाँ। अरे मोर भैया पढ़त लिखत कितनी मेहनत करत है। मम्मी, मैं बहुत पढ़ता हूँ, मेहनत से भी ज्यादा मेहनत करता हूँ। अरे दद्दा। अरे गोलू, आजा। पढ़ने जाते हो? दद्दा, लागत तुम्हारा शहर में रह के दिमाग खराब होइ गया है। दिखाई नहीं पड़ का स्कूली ड्रेस पहने हैं? राहुल, ऐसा करो, जाओ नहा धो लियो, खाना खाओ फिर। मम्मी, नहा धो के ही आया था वहाँ से। अच्छा फिर बैठो, खाना लगा दी, खा लियो। मोर बच्चा इतनी दूर से आवा, थकी गा होई। ठीक। ए गोलू, जा ड्रेस व्रेस उतार के रखा जाए, नहीं गंदी होई जाई। अरे मम्मी, कल संडे है। या गोलुआ बहुत छद्दर होई गया, कौनो काम वाम नहीं सुनत हवे। हेलो। हाँ मामा जी। पहुँच गए बेटा? मैं यहाँ 2 बजे पहुँच गया था। अच्छा, वो सामान? हाँ, सामान सब रख लिया हूँ। अरे वो चड्ढी। क्या चीज? चड्ढी रह गई। चड्ढी रह गई? अरे नहीं, ले लूंगा, कोई बात नहीं, कोई बात। चलो ठीक, ठीक। ठीक, ठीक, बाय, बाय। बाय। अरे, कौन है? को राम किसनवा है का? सूरदास होई। कौन है? ना बोलत है, ना हाथ उठावत है। हैं? खुशबू तो बड़ी नीक यार है। चंदा तो ना है का? चंदा? चंदा? अरे छोड़ियो चंदा। अबे राहुल, हमा यार, हमा प्यार, हमा सार। क्या? हमा मतलब, हमा जान, कैसा बा तू? हम तो ठीक हैं यार। अबे यार, तुम तो बिल्कुल बदल गवा है। तू भी तो बदल गया है। हम कहाँ बदला यार, हम तो बिल्कुल वैसा ही है। अच्छा ये बता, चंदा कौन है बे? चंदा? कौन चंदा? अभी जिसका तू नाम ले रहा था। वो हम उ चंदा की बात कर रहे थे जो गाँव मांगा जात है, उनकी बात कर रहे थे हम। अच्छा, हमको चूतिया बना रहा है। चलो अच्छा बतावत हन कौन है चंदा, आवा। कुछ देर बाद। फिर भैया वो एक पत्र लिख के दीना अपने चंदा के नुमा। तब ते हमार चंदा गोबर डाले के बहाने हमसे मिले आवा करती रहे। ये हरामजादे मोहब्बत के दुश्मनन ने उनके घर की भैंसिया ही बेच दी। तो अब फिर तुम दोनों लोग कैसे मिलते होगे? अब कहाँ मिली? तो तबे से नु जो है, वो हम लोग का वो ब्रेकर हुई हुआ। ब्रेकर? हाँ, वो जो होत है ना, जो दुई लड़की लड़कन के बीच में हुई जात है। अच्छा। हाँ। ब्रेकअप? अब ब्रेकअप वो है सेम टू सेम। हाँ। और वो सब जो है, सब मालूम हमका सब है। अच्छा। बस यो है कि कबो कबो जो है, थोड़ा भूल जात हन हम। अच्छा। हाँ। आओ, तुमका अपने दोस्तन से मिलवावत हन। आओ, आओ। आओ, चलो। आओ राहुल, ऐसे बैठो भाई। सुअर बग्गी खेल रहे हैं। और जैसे तुम लोग वहाँ खेलत हो ना शहर में, वो लूडो। अच्छा। हाँ, वैसे है ही, खेला करत है। ई है रामकिशन। अच्छा। हाँ, और ई है सूरदास। सूरदास? हाँ। एक सूरदास तो मेरी बुक में भी है। वही है। अच्छा, वही है क्या? हाँ, ई सूरदास से नु कम ना है। इके लगे बैठियो तो तुमका ओहा दोहा, अंद छंद, असुरस सब घोर के पिया दी 1 मिनट मा। लल्लू भैया, अत्ती न खिल्ली उड़ाओ। खिल्ली? व्हाट्स खिल्ली? खिल्ली? हँसी मजाक। अच्छा, हँसी मजाक ठिठोली। ई को है? ई राहुल आय, शहर ते नु आवा है गाँव घूमे। शहर मा तो बड़ी बड़ी इमारतें हैं, वो रेडियो में सुना है, कबो देखा तो है नहीं भैया। अरे, देखने के लिए वहाँ जाने की क्या जरूरत है, तुमको यहीं दिखा देता हूँ। भैया, यो कौन यंत्र आय? बम तो ना आय? भैया, बम तो नहीं लागत। और डेरात काहे हो बे? ये मोबाइल फोन है, mobile phone. Mobile phone? Mobile phone नहीं बेटा, मोबाइल फोन। लो, छूकर देखो। अरे नहीं, नहीं, नहीं। ये तुम्हें कुछ नहीं करेगा, बल्कि तुम लोग जो चाहो इससे करा सकत हो। ये मोबाइल फोन है यार, इससे बात होती है। कैसे? मान लो कि एक आदमी सूरदास के अटारी पे है और एक आदमी रामकिशन के पथनौरे मा, तो दोनों आदमी बिना पास आए हुमई से नु आपस में नु बात कर सकत हैं मोबाइल के द्वारा। भैया, लागत यो बम आय, लेते खन हाथे में दगी जाई फम्म से। हाँ, हमहू को लागत है, यो पकड़ना आए, कन का पकड़ ले जाते। राहुल, ई जो हैं, बुरा न माने उनकी बातन का। अच्छा। ई ससुर के नाती साले अबहीं गाँव से नु बाहर के ना है ना, तो इनकी जो है वो नॉलेज थोड़ा कम है। अच्छा, अच्छा। हाँ। और समय बहुत ज़्यादा हो गया यार, मुझे घर चलना चाहिए अब, और पैदल चला जाएगा नहीं उससे। तो चलो तुमका हम घोड़ैया बैठे तो मस्त लाद के ले चले तो पहुँचाई घर। नहीं यार, अभी फोन है, अभी बाइक बुक करूंगा, आ जाएगी लेने। ये फोन से गाड़ी कैसे आ जाई जब तक अगला आदमी लिए न जाई? मैं बुक करूंगा, आ जाएगी लेने अभी। मतलब तुम फोन दबाइयो, गाड़ी आ जाई, हम कैसे मानी? लो, बुक हो गई। हो गए? देखियो, गांव के प्रधान का भी गाड़ी लेना आवत होई। हम लोगन के लिए आ रही, देखे रहो। यहू का आया है? यहू? यहू व्हाट्सएप आय। वासर? का भैया, मोबाइल में वासर परत है का? मारब चपोटा सारे, जेकर गिन्नी खा जी हो। इमा जो है, गर्लफ्रेंडन से बात करी जाती है। गर्लफ्रेंडन? अच्छा, गैस सिलेंडर। चौगड़ा की शकल के व्यक्ति, गर्लफ्रेंड यानी कि लौंडिया दोस्त। राहुल जी। हाँ भैया, आ गया, आ गया। ई कौन यंत्र है बे? गाड़ी वाला स्वयं लिए आवा है। हमका तो लागत इके पास कौनो चमत्कारी शक्ति है। शक्ति के अंदर थोड़ो नहीं है, शक्ति के मोबाइलवा के अंदर है। सोचो, मोबाइलवा हमका पंचन का मिल जाए तो हम पंचे तो भगवाने बन जइबे। फिर यहाँ पंचे गाड़ी मंगाए, इधर घूमा जाई, उधर घूमा जाई। अगली सुबह। वो अरे राहुल, वो कहित रहनी मोबाइल थोड़ा इन लोगन का देखा देते, ई सार मानत ही ना आए हैं। अभी चार्जिंग पे लगा है यार। अच्छा, अच्छा। फ्रेश हो जाऊँ, फिर थोड़ी देर बाद आता हूँ। अच्छा, अच्छा, जाओ। अबहीं तुम लोग ऐसो करो कि जाओ, मोबाइल अभी जो है वो चार्जिंग कर रहा है मोबाइल अभी, हाँ। लल्लू भैया, चार्जिंग मतलब? चार्जिंग मतलब वो मोबाइल अभी वो नहा रहा है, मोबाइल अभी नहा रहा है, हाँ। तुम लोग आज चार्जिंग किया? अरे लल्लू भैया, तो दो बार चार्जिंग करे। हैं? हाँ। और तुम लोग? तो जाओ सारे चार्जिंग करके आओ कि गंधौड़े बन के मोबाइल लगे हो, जाओ। 2 घंटे बाद। अरे राहुल भैया के, उठो, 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 राहुल भैया के, उठो, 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 उठो। लल्लू भैया, ओ लल्लू भैया, उठो, उठो, उठो। अरे रहने दो यार, उसको सोने दो। उठो, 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 उठो। चलो, कहाँ चले घूमने? मोबाइल रख लेने हो ना? हाँ, हाँ, वो तो रख लिया है। चलो, चलो, आओ। आओ, ये बैठा जाए राहुल। बैठो, बैठो, इधर ही बैठो। ए लल्लू, हाँ। वो कहते हैं ना, हमका मोबाइल देवा, हम तुम्हारा सब काम कर दिया भाई। राहुल। हाँ। उ तनिक जरा मोबाइल दे दू, जौन हम लोग उ दिन खेला गा रहा है, उ का नाम रहा है ओका ससुरा? गेम। हाँ, गेम। दे दी थोड़ा लौंडन का। खेल लिए। ले। लल्लू यार, बहुत भूख लगी है यार, घर में कुछ मन का खाना भी नहीं बना है, कुछ मंगाया जाए? आए, हम घर ते कुल ले आई। क्या बना है? अरे मस्त कटहरे के सब्जी बनी है, वहाँ बड़े बड़े गुल्लू पड़े हैं, गुल्लू बड़े सोंद लागत ही हैं। मतलब? मतलब बड़े अच्छे लागत ही हैं। नहीं यार, पिज्जा खाने का मन है यार। अरे। हाँ। वो पिज्जा, पिज्जा जानत का होत है? पियाज? पियाज नहीं जानत यार तुम। अब पियाज खइहो का? चलो तुमका याक झोला भर के दे, चलो हपक के खाओ। पिज्जा नहीं जानते क्या, क्या होता है? अरे, जानित का है नहीं, वो जानित सब हन, बस कबो देखा नहीं है। तो मंगाया जाए फिर? मंगाओ, बिल्कुल मंगाओ। तो मगर देने कौन आएगा? डिलीवरी वाले देने आएंगे यार। मोबाइल लाओ, मैं ऑर्डर कर देता हूँ। मोबाइल लाओ। लाओ, फोन लाओ। ऐसे लियो। भैया, लिए को जाई? अरे यार, लेने कोई नहीं जाएगा, वो खुद देने आएगा। खाना तुमका खुदे दिए है। अउ का, कोनो शक? ना, हम ना मानित। तो न मानो, अब भाई देखो, आवत तो खुदे देख ले। कुछ देर बाद। राहुल, यार, 30 मिनट होइ गई यार, आवा नहीं यार। अरे बस आता हूँ। वाह यार, वो। हाँ, देखियो, गांव के प्रधानवा का भी कौनो ऑनलाइन पिज्जा न दिए आवा होई, लल्लू के दिए आवा है। जब से राहुलवा शहर से आवा है, तब से लल्लू के ज्यादा भाव बढ़ गए हैं। नीक तो है, उ बड़ा कहत है ना, उ कि का, उ लजीज है। टेस्ट तो बढ़िया वैसे। एक नंबर। मिर्ची है। यार भैया, थोड़ी देर और चलावे मिल जाते तो मजा आ जाते है ना। अगर ऐसा हुए, हमेशा हमेशा के लिए मिल जाए। वो कैसे भैया? चोरी करके। ना, यो ठीक नहीं है। अरे ठीक कैसे नहीं है? वही बच्चे रोज पिज्जा मंगवा के अकेले अकेले खा लेत, हमका तुमका नहीं दियत। हम लोग मोबाइल चोरी करके रोज पिज्जा मंगवावा जाई, गाड़ी मंगवावा जाई। हाँ भैया, तुम मोबाइल चोरी करो, हम गेमो खाला वही आए। लेकिन यह बात कोई के पता ना चले। ठीक है भैया। आज रात तुम दोनों जने 10 बजे तैयार रहो। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक। मम्मी, आपने मेरा फोन तो नहीं देखा? नाहीं लाल, हम नाहीं देखा। पापा, आपने तो नहीं देखा? का चीज? अरे वही फोन जिससे आपको बात कराई थी। नहीं बच्चा, हमने तो नहीं देखा है। फोन चोरी हो गया। आय, चोरी हुई गवा? हाँ, फोन चोरी हो गया और मुझे पता किसने चोरी किया है। आय, कहाँ जात राहुल, कहाँ जात? अभी आ रहा हूँ मम्मी, बस। भैया, का एके सकते उड़ो जा सकत है का? का भैया, एके सकते उड़ो जा सकत है का? हाँ, होइ सकत। तो फिर इसे हवाई जहाजो मंगाए जा सकत। हाँ, अबहीं रुको, मंगाई देहन, मगर पहिले का समझ बूझ लीन जाए, ई ससुर खुलत कहाँ से है? हाँ, हमका लागत रहा यह बटनवा है, और मुला हम दबाइत नहीं रहन ना, डर लागत रहे ना, न मालूम भैया, देखो सब कुछ है। चलो गाड़ी मंगाई दे। भाई, मैं बुक कैसे करा जात, कुछ समझ में नहीं आ रहा। लाओ, हम करी, उ दिन हम देखा रहे। करो। आओ, ऐसे बैठो। तब बैठ के करी फिर। कौन वाला रहा है? AUU, AUI। हाँ, ये हुआ है। होई गए, होई गए गाड़ी। भैया, जब गाड़ी आ जाई, कम से कम 1-2 घंटा घूमा जाए। हाँ भैया। हमका तीनों को दीदी को घुमाए लाए चले, जब गाड़ी आ जाई, होली के त्योहारी दइये चले। हाँ, हाँ, घुमा ले चले। कुछ देर बाद। अरे, हाँ। बड़ी देर हुई के गाड़ी वाला आवा नहीं, सही से बुक करे हरे। हाँ, हाँ, बिल्कुल सही से करे रहन। अरे, वो तो गाड़ी वाला आए तो रहा हो। हाँ, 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 वही है, वही है यार, वही है, वही है, वही है। ओ भैया, इधर, इधर, हाँ। का भैया, तुम बुकिंग वाले हो? हाँ, बुकिंग आपने ही की थी? हाँ, हाँ, हम ही करे रहन। बैठिए, कहाँ जाना है आपको? कहाँ जाना है? काय सांठा, कहाँ जाए का है? जाना तो है मुला, कहाँ, कहाँ जाना है? कल वो दुकान तरफ चलो। हाँ, हाँ, चलो, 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 चलो। सर, चार लोग बैठना अलाउ नहीं है। का भैया, अलाउ नहीं है? तो एक और बोलाई का? मेरा मतलब सिर्फ तीन लोग मेरी गाड़ी पे बैठ सकते हैं। अरे तो भैया, हम तीन जने तो हन। मेरी गाड़ी पे तीन लोग। अरे मोर भैया, हम तीन जने तो तोरी गाड़ी पे बैठब। हे भगवान, I mean आप लोगों में से सिर्फ दो लोग मेरी गाड़ी पे बैठ सकते हैं। हाँ तो भैया, हम दुई जने तो हन। और ये? अरे भैया, यो हमरो लौंडा है, हम दू जने एको ही खून तो हन। अरे सर, खून तो एक है पर शरीर तो दो हैं। सांठा, तुम ऐस करो, तुम घरे जाओ, हम तुम्हरी खातिर जब लौट के आइब तो हवाई जहाज बुक करब। चलो, चलो, चलो। सीधे, सीधे, सीधे। ऐसे, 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 हाँ। 2 पंजे 10, ई तो हो गवा। ई ससुरा मास्टरवा, ई दोहरिया गुड़ा हमका दई दिहिस। हम कतनी बार कहा है मास्टरवा से, हमका दोहरिया गुड़ा ना दीन करो। अब फिर गलत हो जाई, फिर आऊँ कि हमका मूडे खराब कर दिहिस, फिर करब थोड़े ना इनका हम। खड़ है, खराब है। मगर अंग्रेजी वाली मैडमिया काम तो बाकी है दोस्त, अगर उसको ना किया तो मैडमिया बहुत होंगी। और मैडम के वो क्लास में जो सेल्फ रिस्पेक्ट जो बनाए हैं, वो मैडम के प्रति जो वो फेस वैल्यू है, वो बिगड़ जाई। सब काम करो चाहे ना करो, मगर वो अंग्रेजी वाली मैडम का काम सबसे पहले करो। यार, मेरा मोबाइल चोरी हो गया यार। हाँ? मोबाइल चोरी होइ गवा? हाँ यार, सुबह से मिल नहीं रहा है। हमको मालूम है मोबाइल किसने चुरावा है। किसने चोरी किया? चलो तुम बतावत हम। चल, चल, चलो, आवा। लो भैया, जहाँ हमने कहा था वहाँ पहुँच गए। भैया, पहुँच तो गयो। भैया, ऐसे करो, जब तलक हम न कहे तब तलक तुम गाड़ी रोक्यो ना। चलो, स्टार्ट करो। चलो। बस भैया, बस, बस। आहा हा, बस भैया, मजा आए गवा। हाँ किसनवा, अब भूखो लाग गवे है। चलो फिर चला जाए। हाँ, चलो, चला जाए। चलो भैया, फिर काल फिर बोले, काल फिर आयो, ठीक? कल की छोड़ो, पहले आज के पैसे दो। हाँ? कौन पैसा? कौन पैसा? आज सुबह से जो दिन भर तुम लोगों ने घूमा है, उसका पैसा। साले, एक एक रास्ते के 10-10, 20-20 चक्कर लगाते हो, ऐसा कौन करता है बे? पैसा काहे क देई? हमने तो तुमको ऊ मोबाइलवा से ऑर्डर किया रहा है। तुमने चाहे जहाँ से बुक किया हो, हमको हमारे पैसे दे दो, वरना यहीं पेल के जाऊंगा। भैया, अब का करियो? ई तो ससुर पैसा मांगत बा। तुम फिकर ना करो, वत्ते रुपया तो 10-20 हमारी जेब मा परे। ए, कत्ता लेहो, आय? पूरे 3000। अतने तो हमार बप्पा पूरे महीना में नहीं कमात हैं। रैपिडो वाला हूँ, ऐसे जाने नहीं दूंगा। भैया, हमको पैसा खिला दियो। तुम चाहे रैपिडो वाले हो, चाहे पपिडो वाले हो, हम नहीं जानते हैं कि पैसा दिए के पड़त हमें। भैया, हमका बंजू का छोड़ दियो, हम बंजे सोचे रहन मोबाइल में सब कुछ फ्री होती है। कोई बात नहीं, जेब में हाथ डालो, जो भी हो निकालो। भैया, ई बार जाए दियो, दोबारा कबो रैपिडो ना मंगइबे। कपड़े उतारो। हाँ? जल्दी कपड़े उतारो, वरना अभी पुलिस को फोन करता हूँ। 3000 तो लेगी, ऊपर से जेल में भी डाल देगी। अरे ससुर के नाती, तुमका बड़ी घुमास लाग रहा है। बिना बाप दादन का दहेज में साइकिलो ना मिले, तुम रैपिडो से चली हो। तो हो तुम्हारा जात रहा है। Hello, police station. अरे उतार दे, उतार दे। मोबाइल कहाँ हवे? पीछे चड्ढी में। ऐसा करो, इका हुमें धर लियो, हुमें सुरक्षित रही। अब का करिहो? अब का करिहो? गाड़ी वाला पेलिन गवा, बचा कुचा इनहू लोग पेल लिहे। राम किसान! हाँ भैया। राहुल का मोबाइल कहाँ है? कौन मोबाइल? वही मोबाइल जहिमा तुमने कल गेम खेली रहा है। अच्छा, वो मोबाइल, वो तो नहीं पता। यार, मेरा फोन चोरी का हो तो वापस कर दो ब्रो, I request you. ए सूरदास, तुम सीधे सीधे बता दियो मोबाइल कहाँ रखे हो, नहीं साले मारे चपेटा चकर गिन्नी खा जइहो। लल्लू भैया, हमका जाए दियो, मोबाइल यहाँ चुराए अपनी चड्ढी में रखे, सब यही का प्लान रहा है। तो राम राम दोस्तों। तो भैया, इस बार हम लोग ये नहीं पूछेंगे आपसे कि आपको वीडियो कैसी लगी, क्योंकि हमें पता है आपको वीडियो अच्छी लगी होगी। और अगर वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। हाँ, ये सब कर दिया करो यार। बार बार यही बताने के लिए हम लोग को आना पड़ता है वीडियो के आखिरी में, तो कर दिया करो, है कि नहीं? तब तक के लिए मिलते हैं एक नई वीडियो में। Bye bye. Bye bye.